का अम्मा, केस फोन करे रहू? फोन करे रहे भैया, हम हियाँ रहब न बिटिया उटिया के, हम चलब अपने घर का। भाग के तो आयु है मम्मी सथवा। अरे भाग आन मम्मी सथवा, अरे का करी, चली आन, अब गुस्सा लाग रही, बहुत जोर वो झल्लात रही, तो हम भाग आए, हमरा अपने घरे चलब, हियाँ दूसरे के हियाँ न रहब। चला अच्छा, चला ना, छोड़ जाए। चली। चलो। लइके चली, गाड़ी में तेलो ना है ना लिया। तेल छोड़ा ले जाए। चला पैदल चला, गाड़ी वाड़ी खड़ी करा, चला पैदल पहुँचाई तू कहे। तेल वाला ये नहीं ना, चला ससुरारी अपने। चला, जैसे लागत खाए ना है, तो का करी? ये नहीं ना। मारे चिंता के मारे हम ना कुछ खाए ना। मिल जाए खरिया खाए लेबू अटक के। का भवा अम्मा? कुछो ना, हम अपने घरे आए हैं, बिटिया खिया रहबे। तो चली तो गऊ तन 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 तन। चली गए हैं। बड़ा ताव दिखाऊ भाई। ताव कहाँ दिखाए हैं? दो पल्लू पे ना चला करा, बिटिया के देखू, वहाँ जाबू भाग जाबू, हुआँ जाबू टिकबू ना, तो फिर भाग के अउबू हमरे लगे। देखा, हमारे बिटियो बा, हाँ। पैदा के रहन। हाँ। एक बेटवो, हाँ। पतोहियो बा, नतियो बा, तो हम सबका मोहाई थी भाई। का मोह लागत है। कुछ कही है का? नाहीं, कुछ कही ना, हमार जीवकतान, हम कहें, हम जरत ही घर का बच्ची, तू रहा अपने घरे। हाँ। हम आपन घर संभारब कि हुआँ जा बिटिया खिया। चला ठीक बा, बैठा। वही दिनवा हम कहबे रहनी है कि अम्मा हो, ये सब ना करा। बिटिया उटिया खिया नाहीं नीक लागत। अरे अब नतियवा के हमरे ज्यादा मोह लागे। अच्छा। हाँ। तो का हाल बा? दीदी ठीक ठाक यहाँ? अरे ठीक ठाक है, हाँ। बहुत ठीक है। भले हैं? भले हैं, सब कुछ से संपन्न हैं। हाँ। कौनो चीज उनके घरे कौनो दुख ना है ना। अरे भगवान करें कि उनके घरे कौनो चीज के दुख तकलीफ ना होए, हाँ। बिटिया बेटा। तो अम्मा हो, हाँ। दीदी से बताए के आया, हाँ? ना आयो, कहूँ गए रही। हाँ। अब हम नतियवा के बवान, हम कहन, "भैया चल घर का, अब हमें यहाँ ना नीक लागत।" हाँ। तो हम चली आयन। हाँ, वो जानती ना आए हैं। तो ई बतावा, अब अइहें तो हेरिहें ना। अब हेरिहें तो का करी, हम अपन घरा देखी सवाची कि जाए, वो नहीं किया बैठी। तो बताए के आए होतू तो परेशान ना होती। और अब जौन बा घरे अइहें तो हेरिहें कि हमार अम्मा कहाँ गई, हमार अम्मा कहाँ गई। अब यस बा कि हम अबहिन ना देखी हुए। हाँ, इहो सही कहत हऊ। ना, ना आवे देते तो वही से हम चली आए चुप्पे। अरे राम राम, हमार महतरिया का जनी कहाँ चली गए दादा, का जनी नैहरवा गए, एकदम जान लिया। बेटउआ हमार पहिलवा से ननी औरे बैठा बा, का जनी कहाँ गई। का रे माई, का भाई? तनिका जब यहीं आवे के रहा है, तो का करे हमरे घरा गए है? तो तोहरा घरा गए ना, तोहरा बेइज्जती हुआ था भाई। कवन बेइज्जती हुआ थी? सब कहत रही हो, ओकर महतरिया यही न पान रहत, यही दती रहत। तो जब तुमका इहे करे के रहत, का करे हमन नंद भौजाई में झगड़वे लगावत? तो हम कौन झगड़ा लड़ा? हाँ? अब तुम तब हमसे अब कैसे आई हो तू, पहले बतावा। वो नतिया हमें बलायन वही नतिया। नतिया के लगा फोन कैली हो, लेके चला आवा। हाँ, ये हमार बेटा हुआ, के के बेटा हुआ? हाँ? ये, अरे राम, अरे राम, नहीं, काहे मारे? नानी, बचा लिया मामी। काहे न मारे? काहे मारे? माई पूत नहीं मारे। काहे मारे? नहीं मारे, मारे, मारे। अरे मामी, बचा लिया। चल घरे। मामी, बचा लिया। अरे नानी, बचा लिया। गोड़वा तो टूट गई माँ। नहीं, हो ना जाए, हो ना जाए। मामी, बचा लिया। ए नानी, बचा लिया। नहीं, जा, अपन सास पकड़। हट जा। राम। चल, चल, तब तो मार पाई। गोड़वा ना टूटी। तू आज के बाद हमसे, मेरे ख्याल में मार महतारी वतारी हुआ, हुआ ना जानी। नहीं। तो रह दे, तोहर महतारी हुआ, तू बहा देबू, थोड़े बहा देबू हमारे साथ। ये नहीं हो रे, हरदम नहीं हो रे, हरदम नहीं हो रे, हरदम। हाँ, फिर जाबू बिटिया खिया? नाही दुल्हन, हम बिटिया उटिया खिया ना जा, अपन घर संभाल के। हाँ। जाए। हाँ, तो अब जायू ना। हम ना जाए, कब्बो ना जाए। जौन सूखा रूखा पावा, तौन अपने घर में रहा। जवन नून रोटी मिले, तवन खाब। हम अपने नतियवा को लाई दिया, उनका दिया थोड़ा। अरे, रोज मारा जाए, पीटा जाए, नतियवा को छोड़ा। लेकिन जौन नमक रोटी घर में मिलत बा, सुकून से ओका खा, सोवा, रहा। बस एक ठो रोटिये धोतिये चाही। अरे रोटिये धोतिये चाहबे करी, एका हरामजादी का हम तो कहें कि यार सुधर जाए। ये झगड़ा लड़ाई न करे नंद भौजाई मा। हम तो मान लिया महतारी होई, हमरे ओतनी मोहिया बा। हाँ। मुला ई हरामजादी वैसे बाय। वो सुधरिहै, धरिहै ना। सुधरे ना।